बलमू हमार एक्कौ बतियौ ना मानै, सुना सखी हो हमार। सास का लाए लड्डू, ननद का लाए पियड़ा, सास का लाए लड्डू, ननद का लाए पियड़ा, हमका लाए जलेबिया हो चपकै सारी रात, हमका लाए जलेबिया हो चपकै सारी रात। बलमू हमार एक्कौ बतियौ ना मानै, सुना सखी हो हमार। सास का लाए लहंगा, ननद का लाए चूंदर, सास का लाए लहंगा, ननद का लाए चूनर, हमका लाए मैक्सी हो जिया जरिगा हमार, हमका लाए मैक्सी हो जिया जरिगा हमार। बलमू हमार एक्कौ बतियौ ना मानै, सुना सखी हो हमार। सास का लाए गद्दा, ननद का लाए तकिया, सास का लाए गद्दा, ननद का लाए तकिया, हमका लाए खटियावा हो चुभकै सारी रात, हमका लाए खटियावा हो गाड़ै सारी रात। बलमू हमार एक्कौ बतियौ ना मानै, सुना सखी हो हमार। अरे का हो ललका? आई हो मोरी मइया, ई तो बड़की जिज्जी हुए दादा, पता ना सुन तो ना लिही, नाहीं तो जाइके हमरे बुढ़िया चुगली कइ दिए। अब बताए दइहें बड़की जिज्जी त हमार बुढ़िया हमार जीना हराम कइ दे भतार काटी। अबहिने से एतना डेराइ गए ही, पता ना बड़की जिज्जी सुने हैं कि नाहीं। अब बड़की जिज्जी से बतलाई चली त पता चले। अरे ललका, सुनियो ना? तू ना सुनत या, तोहरे लगा हमहीं आइ जात ही। अरे बहिनी, बड़की जिज्जी त हमरे लगा आइ जात हैं। और सुन ली बड़की जिज्जी के बतिया, नहीं सको न करैया हुई तो फालतू शक करिहैं। आ हियाँ खड़ी होई के काव करती है ललकाओ? देखती है, बज्र के घाम पड़ता है, तोरे गर्मी वर्मी लागती है कि नहीं? यही गर्मी से रहाई स्नान तो यही घामों में खड़ी है। अरे बड़की जिज्जी, का बताई हम तुमसे अब? जात रहन दखिनाही से मिले हम, लेकिन हमरे यही गोड़वा में बड़की जिज्जी कल्हिया कांटा गड़ि गवा है, बहुत पिरात रहा है, चलिन नाय पावत रहन है, तो एक ताई खड़ी होई गयन। अरे बहिनी, बड़की जिज्जी से बतावत ना जायो, नाहीं तो हमरे बुढ़िया से चार बात सुनवइहैं। अब बड़की जिज्जी के हम बहलाए दहन, जनबे न भई कुछ। तू सबही न बतायो बहिनी, राम धे कहत ही। अरे ललका, कौने लड़िया में रहू दादा, जौन तोहरे गोड़वा में कांटा गड़ि गवा? अरे बड़की जिज्जी, हुआँ बगियवा के देखे नाय रहू, गए नाय रहू कहियो? हमार बूढ़ा एक भिटहुर कंडा पाथ के बटोरे रही हैं। वही के बड़की जिज्जी कल्हिया पूरा दिना ढोएन हम। अरे ललकनवा, आराम से ढोए होतू दादा, कौनो भगदड़ मची रही का? अरे बड़की जिज्जी, का बताई अब अपने घरे के हाल तुमसे। एक ठो बुढ़िया जौन बाय हमार, मारे रही, एकदम नरक कई देहे रही जब तक ढोए नाय गवा। आई हो मोरी मइया, बतावा ललका बहिनी, 10 दिन का काम एक्कै दिन मा कराए दिही तोहार बूढ़ा। हम तो होई त ना करित, राम धे कहत ही ललका बहिनी। ओए बुढ़िया के साथे पता ना कैसे बीत जाती है ललका बहिनी तोहार। हमार तो एक्कौ दिन पटरी ना खाए ओए बुढ़िया से। अरे बड़की जिज्जी, का बताई अपने घरे के हाल, अब जस बितावत ही वस हमार जियरे जानत है। का भवा हो ललकनौ, और कौनो बात कहि देस तोहार बुढ़िया का? अरे बड़की जिज्जी, का बताई तुमसे हम अब, जतने बताई उतने कम है बड़की जिज्जी। अबहीं हमरे देवरनियो के ताई बड़की जिज्जी, हमार बूढ़ा 3000 के साड़ी लाई हैं। एक साल भवा उनके बियाह भए हमरे देवरनियो के, उनका पाँच साड़ी देहे हैं महंगी महंगी साल भरे मा। अब 2 साल से हमहू आवत जात ही बड़की जिज्जी। अरे का बताई बड़की जिज्जी, दुई धोती हमार बुढ़िया हमका देहे है। चला ललका बहिनी, उनका साल भरे में पाँच ठवर दिही महंगी महंगी, आ तुमका 2 साल में दुइये ठवर दिही, दमगर तो देहे हैं। अरे बड़की जिज्जी भगतियो, जस दमगर देहे हैं वस हमारे जियरे जाने। ऐसे फूंक दिया उड़ जाए सड़िया बड़की जिज्जी, राम धे कहत ही तुसे। और दमगर के बात करती है बड़की जिज्जी, तुहूँ बतायो। अरे 250-250 रुपया के हुए बड़की जिज्जी, वो जौन बजरिया में मिलत है, उहे लाई के दइ देहे हैं भतार काटो बूढ़ा। हमका महंगी पहिनई है। आई हो मोरी मइया, तोहार बूढ़ा एतनी गिर गए हैं ललका बहिनी, आ जरई जायस बुढ़िया भतार काटी। दुई आँख करत ही आए तोहार बूढ़ा। हम तो होए तो ना बर्दाश्त करित ललका बहिनी, अब का बताई यही तोहार बूढ़ा। अरे बड़की जिज्जी, एतने में घबराई गऊ हमरे घरे का हाल सुन के। अबहीं तो कुछु नाय बताएन बड़की जिज्जी उनके हाल जैसिया है वह। अब बतावे लागब बड़की जिज्जी, दिन रात दुइनो बीत जाए, ओए बुढ़िया के बात चुके ना। अरे ललका बहिनी, देखत है केतना जोर घाम है, एतनी देर खड़ी होए के मौका ही नाय ना, तनी गर्मी लागत है, का बताई, फिर कहियो फुर्सत में बतायो। ठीक है बड़की जिज्जी, कहियो बतउबे फुर्सत में। कहाँ जात रहू बड़की जिज्जी? अरे ललका बहिनी, तुहिन से मिले आवत रहन है। काहे का बड़की जिज्जी, कौनो मतलब है का? अब मतलब का है ललकनौ? आज एको घास घूस, एको चारा है ना। और इहे पूछे आवत रहे, ललकनो जात हुए तो हमहू चली जाबे, ले अउबे एक आध बोझ वोझ। अरे बड़की जीजी, एहमा पूछे का बात है दादा, जब कहतू तब हम चली तोहरे सथवा घसिया का। ठीक है ललका बहिनी, फिर चलू 4 बजे तैयार रहियो, जहिया सौकेरे चला जाए, एक आध बोझ मिल जाए। ठीक है बड़की जीजी, चली बर्तनो वर्तनो मांज धोली, बहार बटोर ली, जहिया चली। ठीक है ललकनो, जा मांजा धो, हमहू जाई अपने घर के जौन काम बूत होए निपटाई ली जल्दी जल्दी। हे ललकी, सुनता एक बात और? अब का भवा दादा? का हुआ बड़की जीजी, अपने तो कहू जा। और नरवा वही परवा चलबे घसिया के, ठीक है? बताइ दियत ही एक ताई। ठीक है बड़की जीजी, चाहे नरवा वही परवा चलू, ना नहरवा वही परवा चलू। कहाँ चली गई मोटकी, कहूँ देखाती नाई ना। मोटकी, ए मोटकी, कहाँ गए? अरे अम्मा, आवत ही, आवत ही। अब कहाँ गए रहू मोटकनो, कब से गोहरावत ही? हियाँ दुआरे महारे केहू आहे ना चाही जी जौन उठाए ले जाए। अरे अम्मा, कहूँ गए नाई रहन है, गए रहन वही ललकी किहाँ पूछे ललकी से। देखत ही ये तना घास या है, 10 ठौर भैंस या, केकरे केकरे आगे हम धरब एतनी घास। आ यही से पूछे गए रहन ललकी से, घसिया के जाए तो हमहू जाई, एक आध बोझ कहूँ से ले आई। अच्छा अच्छा, घसिया के ताई गए रही हो? तू का जाई बूढ़ा, का घूमे गए रहन है? अब घूमे उमे हम नाई कहत ही, दुआरा महारा ना देखेन तो गोहराई ना। अब तो जान गए बूढ़ा कहाँ गए रहे हैं। अब तो जानिन गए कहाँ गए रहे हो। इतनी घास पाई बा यही घामे मा, बतावा झुराई जाए कि ना झुराई जाए? अब घसिया के ज्यादा तियरत है कि तियरत थोड़ा है जौन घर आई जाए। अहे बूढ़ा, देखत यह घसिया घामवा में पड़ी है, हम भुलाई गए हैं काम करे मा। कौन तू ही भली रहो कि घसिया उठाए के लाओ धई दी छाहे। हमका तो उतई सुनावत यह कि धई नाई पाई हो। बनाएन खवाएन मांजन धोएन बहारेन बटोरेन, एम भुलाई गएन, चली गएन ललकी किहाँ पूछे। और देखो तो धई दिए रहा तू ही का। देखत यह बहिनी, एकर मोटकई भतार काटी कौन मेर अड़हवत यह हमका। पतुआ हुए बहिनी, देखत यह। हे बूढ़ा, हमा कौन तुमका लाठी मार देन, जौन बहिनी दीदी से बतावत यह। आ कौन लाठी मार दू? बूढ़ पुरनिया मनई, इतनी घास हम बोझ भई उठाए पाउब? जैसे उठाए न पाबू बूढ़ा, तो वैसे बैठी रहा करा, बोला ना करा। केहू जान के घाम न पड़ी रहे दे, ठीक है? और चुप्पे बैठी हुआ तू आपन, आई हम लौट के, और देखी तो ना हटाए के धरी तो हमारी गलती रही है। फालतू तू बरबराए के आदत या तो है, बरबर बरबर लगावत फालतू के। कहा ना है बहिनी, वही के स्नेहा दिया है। बुढ़िया किंचो यही वही देख जाइए कुछ तो बरबर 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 चालू कइ दइहैं रामायण आपन। और कहाँ बरबराने रे मोटकी तही का हम, जौन जुटी है हमारे दुखरा रोवे। और का बरबराबू बूढ़ा हमका, इतना बोलियो तो कम बोलियो? ई बतावा मोटकनो, कौनो चीज हम देखब बूढ़ पुरनिया मनई, बोलब ना हम, हाँ? इतना हमार हक ना है ना तुमका बोले का? अरे बूढ़ा, पूरा हक है, खूब बोला, खूब बरबरा हमका। तब काहे मुँह पकड़त यह मोटकनो? कौनो हम गुस्सा में तो तुमसे बोलेन नाहीं, जौन इतना भड़की गया है। वही के स्नेहा दिया सबके बुढ़िया मन के नाहीं हमहू करत होई, तो ऐसे टकर टकर जबान ना चलाऊ तू। हे बूढ़ा, यही के ताईं तो है इतनी कदर करी थी, जौन सबकी नाहीं बोलतू नाहीं, और दूसरे के नाहीं बरबरात हो तू, तो एक्को पैसा का तो है कदर ना करी थी हम। जौन इतना बोल दिहू, फिर बर्दाश्त ना करी, तो इतने में जौन नाहीं होए, तौने होइ जात। चला ठीक है, गुस्सा में नाहीं बात कहेन, तौने पे इतना गुस्साइन गयू मोटकनो। अब गुस्सा में बात नाहीं किहू बूढ़ा, वकत हमहू देखत ही, जानत ही, सुनत ही। हमहू तो तबहिने तुमसे बताएन, नाहीं देखेन घसिया मांजन धोएन चली गएन ललकी कोरिया। देखे होई तो उठाए के धई दी, हमरे कौन गलती है बूढ़ा बतावा? ठीक है मोटकनो, जौन बोली थी बरबराई थी, कुछ बिगड़त देखी तो बोली थी। करबू धरबू बनौबू सब तोहरे तवाए। मर जाबे अपने मूड़े पे लाद के थोरो लई जाबे अपने साथे, सब तोहरे तवाए। अरे अम्मा, वो तो सब हमरे आए, ओका हमहू जानत ही। तो ठीक है मोटकनो, जौन करे खोए करा, बहुत जोर घाम होता है, चली हमहू पेड़े ओड़े के तरे कौनो बैठी। आ कौनो पेड़े के तरे बैठबू अम्मा, वही अम्मा के तरा जा, वैसे रखायो, वैसे अपन बैठी छाहे। चलत ही हम जौन करे धरे खोए कैली, घसिया छाहे धई दी, ओकरे बाद जाए का दूसरी टाइम घास 4 बजे। ठीक है, वो मोटकनो जात ही, अपन जौन घरे दुआरे काम है सब देख लो, कैली हो नीके। हाँ हाँ ठीक है अम्मा जा। देखू बहिनी, बुढ़िया बरबर बरबर फालतू लगावत, हमारा दिमाग चाट लियत है। इन बुढ़िया तो बतिया ठीक है कहीं से बहिनी, बरबरात है तो नीकेन के ताईं बरबरात, जौन खूब बिगड़ब कुछ देखत तो। अपने मूड़े पे लाद के थोरो लई जाइहैं बहिनी हमार बूढ़ा। सब हमरे तो आए, हमरी ताईं जान लिया बरबरात ही, कुछ खोए बिगड़े ना, सब बना रहा है हमरे मोटका पतोहिया के। हमार बुढ़िया गलत नाहीं बोलत बहिनी, ठीक है कहत हमार बुढ़िया। अब इतना मुन के मुँह पर कह देहन बहिनी, नाहीं तो बहिनी और बरबराए बरबराए लागे। हमार बूढ़ा जैसे ललका के बूढ़ा है, बस हमार बूढ़ा ना हुए बहिनी। चली बहिनी अपने घर के काम करी हो, बहुत बोल बकतही होई गे, कब्बे से बतलात ही बतलात ही, तू सब जनी तो कुछ जवाबे नाहीं देती है बहिनी। जात ही बहिनी, मिलब अगले वीडियो में, बाय बाय।